चला जीजा। लाद दे नहीं ऊपर ला, का लइ जाता है? हाँ, लाद दे। साहब जीजा लाद दे, कौनो दिक्कत ना है ना। ज्यादा होत बा जीजा, हम लइ ली। ना लइ चल जीजा, गिर परे, जान ले। गठरी पकड़ा तू। हाँ, जीजा हो। चला हम लइ चलते। आओ। जीजा। हाँ। कुछ ज्यादा बोलत रहने। अरे कुछ ना यार। चला आवा, चली बताई। का भैया, बे तैयार ना भया का? हमार मन ना है माई। नहीं बेटवा, जा लिया आवा, देखा तोहर भैया का समझाए के गएन है, जा लिया आवा, जे जैसे खुशी रहे वैसे रहे के चाही, परिवार में खोटा न करे के चाही। हम तो सोचत ही जैसे टिनिक के गए हैं ना, वैसे रह ले कुछ दिन। अरे मेहरारू को बुद्धि आटे, जा। जा बेटो, लिया आवा। जे जैसे खुशी रहे वैसे चाही। हमसे तो नानी तोसे दुखी, भैया तो कहत, हाँ। हाँ, भैया तो कहत। कहाँ गए भैया? गाँव खादी के। अच्छा। हाँ, कहन माई कह दू चला जाएंगे। का खदिया ना मिली का भैया? नाही यार, सब सारे वैसे यहाँ एकदम ये बैठे थे। कहा तहाँ खत्म होइ गई। कोऑपरेटिव, इहे बात ये है ना, आवत मान एक दिन लेट होइ गया, कहन काल कहाँ रहा? अरे हम कहे, हमका जब पता लागे तब तो आउब। का भावे तू गया ना? कहा ताई भैया, जा, चला जा। मन ना होता है। मन वाली बात ना, देखा, हम तोको बताए ना कि वो जौने में खुशी रहा, देखा, विवाद न होए के चाही। समझिया, केहू के दुखी कई के, केहू खुश रहे, उ चीज हमका ना पसंद है। जा, चला जा, जा, कपड़ा पहिरे जा। ऐसे धीरे धीरे मन और बाढ़त रहे। कुछ न बाढ़े मन, तू जा। ये हाल ये है। तब है ना ऐसे कहत है, हमार मन ना कहत है, हमार मन ना कहत है। हम कहत है, कहत है। हम कहत है माई, आखिर एक आदमी के दुखी कई के काहे के बिना जौन अटे उ करे? नहीं, सुखी सीनी हंसी खुशी से जौन काम करे, उ पूर्ण उतरत है। और का? और दुख मनाई के नहीं करे तो काम पूर्ण नहीं करत। नहीं भाई। तो जैसन कहत है वैसन करे, अलग रहा, ओकरे नाव लिखावे, रच्चो दुर्गंध नाय ने। बिल्कुल। हम तो कहत है कि भैयो मदद देइहैं, जौने लाए यहाँ कम पाए, हुआँ भैयो मदद देइहैं। अरे बेटवा, केहू को सुखी के रहबे, तो तोहरो पढ़त लिखत है, कल कोई आगे बढ़े सुख पउबे। भाई, उहे चीज ना। हम अपने धन का धन कहे, अपने औलाद का औलाद कहे। बस उहे ठीक है, हम उहे चाहित है। ये हम चाहित है। और ये शुरू से अपने आत्मा पे धरे चली आए हैं। तो उहे तो आज सब सुखी यहाँ। हाँ। आज सब अच्छे से तो वहाँ। अच्छे से। कौनो चीज के तू वह नहीं। कुछ नहीं। चल ठीक है, जा लिया आया मैं, कौनो बात नहीं। जाते ही भैया फिर। जा, ठीक है। कहो, कल से आया, अब आदत ना सुधरी है तोहार, यार वार करे यहाँ। के कहे? तोहरा। घूमी ना यार। वो घूमन वाली तो बात है, तोहरन टेंशन में अम्मा बीमार भई। कितना दिन से बम्बई से आए, घूमत ही अपन, का दिक्कत ये तो का है? हमका कौन दिक्कत है का? हाँ तो? इतना दिन से आया, जेकर ले आओ, का दे दे पहले। का दे दी? पैसवा वैसवा जेकर कर्जवा खाए करे। कब दे दे? ठीक है ना, अबे तक दुआरे छुहार लगा दे होते। यही दुआरवा आवत रहे हैं इतना। अब तो ना आवत है यार। इहे देखे, इहे। आवे जा, जेका आवे खोए, हम देख लेबे। तुहू यार एक बात पाइ गया तो वह मुँह चिरैयन खा रटत रहत है। हाँ, एक बात पाइ गई तो पहले ही बतावा। तो काहे कहत है यहाँ फिर? काहे ना कही? हैं? काहे ना कही? जब यहाँ आवत तू तो रहे ना यहाँ। तो सिर्फ ना ले ही हम। या फिर वह बात यार, अपने बेइज्जती होत है। बेइज्जती नाहीं होत है यार, जेके वह मुँह न फेंक दे रुपया यार, कमान है रुपया। कमान ना सब है। हाँ। लावा दे। तोका ज्यादा जौना टेंशन रहत हमरे के बिना। जा बाबू, कतो टहर घूम के तो तोहरे जलन के सिवा और कुछ ना रहते। अम्मी के दवाई ख्याल ना तनिके तोहका। मामा दवाइया करावत हैं, काहे परेशान है तू? हम कहते हैं। हम कहते मामा कई दिन करइहैं? अपनो को महा का है। ठीक है, करावत हैं, पूरा पैसा देब उनका, एक एक रुपया देब उनका, जितना लागत किया है। का उनके खर्चा बर्चा ना है ना? हाँ, तो ठीक है, करा के आवे तो जितना लागे लिस्ट हमका पकड़ा देइहैं। अगर आवत रहे तो हम कहते वैसे चला गए होते, देखिए होते। कहे चला जाए ट्रेन पर से, बताओ तो जीजा के साथे हम आए हैं। जीजा आए हैं। का हाल है? जय भैया। खुश रहो भैया। और भैया? खुश रहो, खुश रहो। बैठो। का हाल चाल है ये? हाल चाल ठीक है, जौन कराए है उहे भोगत ही। का कराए हैं? अरे यार, घरे में इतनी शांति रही। हाँ। पहुँचेन, हाँ, भैया का तो देखे रहेन 2 बीघा जमीन, हाँ, अपने खेतवा के जस्ट बगलिया चकरोटवा पे। हाँ। तो कहन कि ओका लइ लीन जाए। हाँ। ए जाने पाएन ते जाए के तोहरे दीदी के भड़काए देहन कि हियाँ का करिहैं जमीन लइके, हियाँ जमीन लइहैं, ऐसी अच्छा हुआँ लइ लें, बम्बई में लइ लें। हाँ, बढ़िया ओके करोड़न में कीमत बाढ़े। अब वो जौन धन्ने पड़ गई कि हियाँ कुछ ना लेके है, हियाँ जमीन लेबे ऐसे जोतिहैं बोइहैं, हमका का मिले। इनके दिमाग से ना चला करा, बेकार होइ जाबे, बतावत अरे इनके दिमाग से कहाँ, तोहरे दीदी के तो समझे के चाही। दीदी के भाई समझा देबो ना होग ना। ओ जौन एकदम कहीं के अब बाँट द्या, हमार एकदम अलग कइ द्या, हम एक में रहबे न करब, हम इतने जने खियौबे पियौबे न करब। जीजा, हम तोहका जितनी बात बताए ही, एकदम सही बताए ही बात। हमरे बात पे अगर चलब्या, तो हमेशा मान के चला। नहीं, नहीं, 10-20 हजार कर्जे खा घूमे। ऐसे। भाकरा, तू शांत रह के का शांत रही यार? तू चुप रहा बस। ले बतला, देखित का जीजा, बतलाता है। तो हमार बात अगर मान लेब्या, तो सारी जिंदगी जीवन एकदम खुशी से बीते। जौन बता दे जीजा, वही कायम रहा। का कायम रही? हाँ, नाही तो देखते हैं सब तोरे घरे में। का देखत है तू यार, गाँव में पिचाल करा है, जीजो दीदी के पिचाल करा हुआ है यार। कौन पिचाल है? हम एनाही, एनाही टेंशन में अम्मा बीमार भए हैं, जान ले। हैं, कुल जहाँ देखा वहीं पिचाल है, पिचाल। दीदी के घर खराब करे चाहता है, हैं? तोहका कैसे पता है? जीजा इनका समझावा। कैसे ना पता है? हुआँ रहेन यार, एकदम बढ़िया सब कुछ, कबो कुछ ना है। कुछ ना, इनके बात मानबे ना, तू खराब हो जाबे। घरा उते मन पता ना कहाँ से इनके। हाँ। ए, तोहका का पता? दीदी, हम बड़काऊ कितना बढ़िया आदमी, यहाँ उनके गदेलन के देखा, लेकिन तू मरबे नहीं, घर नाश के धइ तोहका कुछ ना पता है। 35-35 लाख के जात रहन जमीन बेचवाए। अरे तू ए, परते बताओ, जीजा हियाँ रहत हैं, बम्बई में रहत हैं। तू कानून ढेर ना बतावा। बड़कन जीजा देखी ना पहुँचे, वहाँ दूसरे के चला देखा है। बड़कन जीजा ओकर जोतिया बोइया एको देत हैं। काहे ना देंगे यार? अब तू ओकर जाके दोगे? उनके घर आटे, उनके भाई हैं, जैसे मर्जी वैसे समझाए। हम जीजा, जीजा, जौन बात तोका समझाए ही, तो वही बात पर है, अटल बता देते। अगर तिनको अगर इनके बात में चला, तो अपने पैर पे कुल्हाड़ी मरबे का मान के चला। छोड़ा यार, जौन किहा बहुत अच्छा किहा। कहाँ बाटी उनका बुलावा? घर में बाटी। हाँ, तो बुलावा, जौन करे दीदी! कैले। ए दीदी! का बाटे? तई आवा, जीजा आए हैं। आवत ही। आवत ही। तो का करे तू चला आया? तू तो कहे जा जहाँ जात हो। अब कहि देन तो कहि देन, चला तैयार हुआ, चला घरे। नाही, हम ना जाबे, हम जाबे तो अलग रहब, नहीं जाबे न करब। हाँ ठीक है भैया, अलगे न रहो। अरे हम कहा थी कौन जरूरी है अलगे रहे कहीं? नहीं भाई, तू देखा। जानते ना भैया, हम अलग रहब, मिले ना। हाँ तो ठीक है, तू अलग रहो। तोरे सबके भूत चढ़ा है और कुछ नहीं। हुआँ ढेर ढेर बनवे पड़तन खाना, बताओ तो तू। तोरे हमें सब है गुण, अब क्यों नहीं ना जान ले का। चला चला तैयार हुआ, चला साथे भियान जाए का है। कहाँ जीजा? अब बम्बई जाब यार। हम कहाँ गए? हमहू चल जीजा। हाँ तो चला ना। हाँ, हम कहाँ रोकत हैं? हियाँ जानता हमका अच्छा अच्छा ना लागत। हाँ, हियाँ अच्छा ना लागे तोका। तू निकल लेबे तबे ठीक है, सुकून से तो रहब हम सब। देखिए अम्मी कहाँ हैं? तोहरे ज्यादा हम अटकत ही। का अटकबे हइये जब वैसे काम करबे तो। हाँ। दुआर के घेराए रहे रोज रोज। ये। चला जाते ही रहे सुकून में। का तोरा मामा के सब पैसो दे जाबे। हाँ, तो जाते ही कमा उठे भेज देबे, का दिक्कत है? हमका तो बता दे कितना लाग है बस अकेल। देखी तो वो समय आवे दे। हाँ। इतनी देर से आए जीजा, खुद पूछे पानी वानी के हैं, दुनिया की ये पिचाल रचे यहाँ। अरे रहे दे यार। हाँ, बैठे लेके आवत ही। नहीं, सुना, दीदी सबने कहा कि जल्दी तैयार हों, पानी उनी ना पिए, दिमाग डिस्टर्ब हो जाए ना। अच्छा। हाँ, जल्दी चलें। दीदी, ए दीदी, अरे निकलबू घर से हैं? आवत ही, आवत ही, रह जा। आवा, आवा, हलबुलान हा। खेदन है तो नाही, वहीं हलबुलान। जीजा। हाँ। हमरे बहकरा जानता है, हमका बहुत बड़ा पिचाली समझता है, लेकिन आप ओका समझता है कि हम कितना अच्छा है, कितना खराब है। छोड़ा यार, बात कही है ना। अब का बा, बतावत नहीं। अरे कुछ ना। ये हम चल रहे हैं। भैया ना, ये है ना? लिया है, चलते ना है, हम जो ना थे। भैया जाई? अब हम का जाने, पूछ लो उनसे, लिया जा को लिया जा, दुआ ले लुआ ऐसन का। चलो, चलो, हवा चलो। ज्यादा जो ना हाँ। लगी रहत है। हमका ज्यादा, तो वो घरे के तनिको है ना कुछ। जब जाब ना तो कैसे कमावे, पहले बताओ। कमा के तू एकदम तीर देता है। हाँ, हम जाब। बैठी? हाँ, बैठो। चली हो? हाँ, चला जी। बैगिया तुहिन पकड़ लिया। चल पकड़े, ठीक है, ठीक है। अबे खाऊ ना माई? नहीं भैया रे, काला खतरे भैया, आ गया तू खवाई। अरे के जान वो अपन खाए वो के आवे। अबे भूखे मारे। हाँ। कसो? का बाबू? कुछ ना यार, ये हम सोचत है कि हमरे दिमाग में एक ही प्लान आवत है कि न हो तोहरे चाचा का कह दी कि जौन आटे अपने तोहरे चाची के मतलब लियाए जाए ही बम्बई। हाँ? और का, बढ़िया एक नंबर काम है, आराम से उनहु के जीवान होइ जाए, जौन मन में उनके पाप हो सब निकल। उहे चीज की कम से कम साथे रहे, वहीं रहे भाई। इतना दिन से वो हियाँ रहत, यहाँ बहुत की ही कमाई। हाँ? हाँ, साथे रहे दू जने, और चाचा हुआँ अपन अकेल बनवत खात हैं, जइहें बनइहें खइहें सब बात। हाँ, और रहा सवाल खेते के, हम तो ई कहत है अब कि जौन हियाँ पैसवा लगइहें, ठीक है, वहीं एक ठे इनका रहउ बरे होइ जाए, हैं? आपन जौन भाड़ा देत हाँ, ऐसी अच्छा वहीं आपन लइके रहैं, हैं? और का? खुश रहैं वहू भाई। सारा उनके खुश रहे, चाचा खुश रहिए, चाची खुश रहे। सरबत बा पिचाली। यही सब कलाकारी नहीं आई, बाकी चाची इतना ना आई रही, देखा कभो ना चीज पून ना करी। कुछ ना कही, लेकिन अब हम अपनी आत्मा से कहत है कि यो खुश रहे, ना तो भाई करे के मन में जौन आटे कुछ कौनो प्रकार को होए कि हाँ, हमरे भैया हरे हमरे बारे में का सोचत हाँ, का नाही, होशियारी चालाकी है, का बा, ऐसी अच्छा है भैया। साथे लिया जा, वहीं रहा, चुप मार के तुहू को जौन आटे केहू भी होए देखा। हाँ, जौन जमीन में लगाई है, वही महिला ही ले अपन। हाँ? उनहु खुशी रहे। उनहु खुशी रहे। मन में माई कौनो प्रकार के देखा, भाई भाई के बीच में कौनो प्रकार के देखा, मतभेद तनिक बाती से पैदा हो जात है। हैं? तो चला ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। अब देखा कहाँ का हो। अगा हाँ, हम तो कहे भाई लिया है कि अब नाराजगी नाराजगा ना रहे के चाहिए, जौन हो एकदम खुशी से खुशी से दोनों परानी रहा, जैसे रहत रहा है, और हमका बिल्कुल मगजमारी न चाहिए। का करबे तहा? बाबू वाह, आ तो गए। हाँ हो। वाह, ओका फिर पीछे लिए के लिए आया है। अरे, पता नहीं का दुहा ले गया, लाग रहा था। चाचा पता नहीं का करवाइए हैं, हरदम ओका, जैसे उनके बिना उनका एक तो पीरियड रहे ना, तो उतने को पल। ये? हाँ। यार, माई अरे बैठी, चली नीचे। हाँ, वहीं चलो। हाँ। आइयो। हाँ, आत गए। का कही? जयराम जी। जयराम, जयराम भैया। माई। जयराम मामा। इनका फिर ले आया। ध्यान के टिकट है, जाए। बैठे, बैठे। बम्बैया जीजा, हम जाब ना। तोरे घरे ओरे काम ना है मामा? नाही, कौनो काम ना, जीजा सब तो कमो करी थी। अरे, घरे रहिए तो पीट उठेंगे। का है? रहते नहीं। अरे, का भा? ढेर कहानी सुने इनके हुआँ। घरा? हाँ। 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 लिखा थन का है कहानी? ढेर कर्जा वर्जा लिहे हैं। के बतावत रहा? छोटको भैया संजय। अच्छा, ये मजे गुण का यहाँ। दोनों तो कहें कि लिया जाए, जने रोज एक जने आके खड़े रही हैं, उनके चल भैया, चल, वही ठीक रहबे। जो मुँह लइके तोहका बान्है तो? अरे हुआँ के पहुँचे भाई हमरे लगे। नहीं, वहू तो व्यवहार बनाए होंगे। अच्छा, एक दाँ हम सुने रहे हैं ई सब, लेकिन हम कहे गदेलैया या, लेकिन अबे जौन बाकी उनके लिया जाए के मन ना रहा, लेकिन जब वो कहें कि नहीं जी, लिया जाए नहीं, हमारा और नहीं है, 10-10 जने आवत हैं दुआर रेछे। कहो। उनके जाए। हाँ जी। हम ई कहत है कि देखा भैया हो, अब सब आदत छोड़ दे, ई सब फालतूगिरी करब, जान्या? केहू? नहीं, अब एकदम सही है जीजा, पूछा जीजा थे। हम जानत ही। थाम ले हुआ बम्बई पूरा एकदम। एक कोना। हाँ। एक चीज और भैया, जौन हमरे सास हैं, हाँ, इन्हीं चक्कर में बीमार हो गई हैं। और इनके मामा, हाँ, इलाज करावत हैं दिल्ली में। का हो, तू कम से कम यार इतना तो तोका ख्याल करे के चाही कि महतारी के इलाज करावा। देखा, बुरा ना माने हमरी बात का, रिश्तेदार है यार, लेकिन जौन आटे तोका खुद सोचे के चाही कि कम से कम जौन टा आपन घर देखी, ई सब बवंडर के का पावत है, हैं? आदत छोड़ दे, सुधर जा। समझ? नहीं, अब जीजा जात ही ना। कहत तो वहाँ के हुआँ चल के जौन पैसा कमाब, अब पूरा भेज दे, मामा कहे, भैया कहे। एक बात सुन ले, कौनो बात को मजाक में जिन लेहा। आज यह आदत पड़ी रहे ना, आगे चल के तोहरे भविष्य के लिए बहुत बुरा पड़े असर एक। कम से कम एक तोका सोचे के चाही। अच्छा, एक चीज बताओ, बुरा ना माने हमरी बात के, तू हमरे घरे में आके जौन टे पिचार लगा देहा, हैं? आखिर इतना अच्छे से तोहरे दीदी कबो ना केहू के जौन टे ना इनका लड़के के ना मानत ही, हैं? एक ओथा से सबका जे बड़ा है, ओका बड़े के ना, छोटे के छोटे के नहीं। इनके अम्मी की दीदी, दीदी जौन आटे उ करत रहन दे, लेकिन तू जब से ई सब पिचाल के, एक बात सुन ले हा, हमका कौनो धन का लालच ना है ना, हैं? हम तो यह कह देते ही ना कि जौन टे, एक काम करा तू, अब हमार इहे प्लान है, अबहीं इहे हम सब बैठ के कहत रहे कि तू जौन आटे ना लिया जा इनके चाची का, वहीं लिया जा, और ई खेत लिखावे वाला हम कैंसिल करत ही, इहे रुपया हुआँ लगाए के ठीक है, तो रूम ले लिया, और जौन मदद होए हमहू देब कमाई। ठीक है, जौन भाड़ा देता है, उ तो बचे। कम से कम तोका भाड़ा बचे और दोनों परानी कम से कम संगे साथे रहा भैया, हियाँ बहुत दिन रही तबो, आए? और हुआँ रहब्या, अब हियाँ यह प्रतापो बड़ा होइ गया, हाँ, एक साल के बाद या एनहू जौन आटे सब पढ़ाई उढ़ाई क्लियर होइ गया, एनहू का तो नौकरी पाती करिए, बचब हम हो या माई, तो कौनो दिक्कत ना जाना। खेती बाड़ी है जौन और जौन होए कीन जाए, नहीं अधिये तय दीन जाए, सुकून से देखा भैया, तुहू रहा कायदे से, तुहू हुआँ बनमा खा, मगजमारी करा, जाना। अरे तो वो एक खोली में कहाँ रह जाए, ऐसे छोट के कमरा है, वहीं में दुई जने रही थे। भैया चलत तो है ना, खरीद ले। हम काव कहत ही? हाँ भैया, खरीदइन बरे कहत ही। ओकर टेंशन जिन ले तू। वो हमार भाई हन, तो हमहू उनके बरे अच्छा सोचब, समझ गया? तो उहे हम कहत है कि जौन पैसवा लगा के खेतवा लेके हम सोचत रहे हैं, अब हमरे दिमाग में आवता, उहे माई से प्रताप से सलाह करत रहे हैं कि न हो एक ठी रूम वहीं कतो देख के फ्लैट बढ़िया, हैं? लाई ले। ठीक है, ओकर लइ लेबे, लेकिन ई भुइयां जौन हम सोचत है कि जाए न पावे। नहीं, एक टेंशन छोड़ दिया। एक आप थोड़ बहुत दई के अरझाए लिया, बाकी हुआं लइ लेबे, जौन, अरे यार। सुना, जौन लोनवा वोनवा लीन जाए, उसी चुकता कइ लीन जाए। बहुत जमीन मिले यार, परेशान ना हुआ, समझ गया? हुआं है बन जाए तो कम से कम एक ठी रहे के वतन हो जाए। और दू दू जगह जिन फंसावा, गोड़ अटकावा। और का? एक एक जगह। पहले हुआं बहुत मिले। हुआं क्लियर हो जाए। अब वहीं ओकर केहू इतने रुपये दे के ले ना जाता है। सही है, हुआं बना रहे तो बन जाए बाद में। ठीक है, जैसन आप सब कहा। जौन कहत हैं, उहे बात सत्य है। समझ गया? हम देखा, हम गलत चीज हमका बिल्कुल ना पसंद है, और कायदे से रहा, अच्छे से रहा, तुहूँ सुखी रहा भैया हो। ठीक। हाँ। देखा जीजा, यह बात तो हम कहत रहे, घरों समझाए हैं, और यह बात माई तो का समझावती हैं। का समझाए? अरे, जमीन के बारे में, बम्बई में। नहीं, तू सही समझाया जाना, सब कुछ सही समझाया, लेकिन तोहार समझावे के तरीका गलत रहा भैया, जाना रिश्तेदार। उहे चीजिया सलाह के होत्या कि जीजा न हो, एक आध ठी बम्बई में जौन टे लै लीन जात है, हैं? सबके सामने बैठ के सलाह हियाँ बैठ के बतौत्या, हियाँ तो तू ही खराब लागत कि भाई माँ बोली तो। अरे बोली खराब तो ओसी ज्यादा जहर तू पैदा कर दिहा। ई तो इतना समझदार परिवार न हो तो तब तो तोहरी के नाम नहीं रहत, आग लगा दे, बर गया। अरे यार, अबे समय बा भैया, अब ई सब बंद कर द्या, खत्म कर द्या। कुछ समय के लिए ई सब होत है जिंदगी में। इनका समझाए दे, मामा हैं तो है। अरे, वो खुदे समझदार है। तो कब जाए का है? भियान का है, भियान निकलो। भियान के टिकट है, देख लिया, उनसे आपन कह दिया, उनहू से बतलाइ लिया। अबे तो उनका ई सब पता ही ना है कि, लेकिन हमरी तरफ से इहे है, इहे हम चाहत हैं कि लिया जा, समझिया? चलते ही समझाओ, मान जाइए, ठीक है? हाँ। अरे खुशी हो जाए। वो कहत है। ठीक। जो चाहत नहीं, वो हो जाए बस। जा फिर जो नटे देख लिया। तू कहाँ हो बैठा, तू कहाँ बैठा? अरे हियाँ आवा यार, हियाँ बैठा। तो आप बिना इनका, बिना इनका ना, जीजा लगा, वो नटे कौनो हो तो हम अपन सॉल्व करत रही थी। नहीं, सॉल्व कइ लिहा, ठीक है। बदो में कह सकत है। जा, चला जा भैया, जा, नहीं तो नहीं, मन न लागे। फूलत पचकत रहा थी। स्पीड में गए। हाँ, फिर कुछ न कुछ जो उनके खोज गया, लेकिन अब इनका बुद्धि खत्म है। खा जब बैठे रहे। बात है बाबू, कोरबा ना डाय रहा, आग खोदांगे, बहुत बोलती है यार। अरे यार, जा चलाइ द्या। वाह। जब पेट न भरा रहे, बोले है ये। जा चला दे भैया। चल माई, खा ले। चला, का एक के हाथे लिखा बा? तू ना जाए सक, तू कब से हम नहीं डाले ना, खाना बनावे लागे हैं। तो का करो, सही है? चला, जाए। तैयारी रहत है। चल आवा। चला, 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 चला। चल माई। बैठी यहाँ? हाँ, बैठी तो वही। एको दिन ना बीता, पहुँच गया। बात पहुँच गया, एक ना आया है। हाँ। ई समझावे आया ही कि अटवारा बंटवारा वाला लसेटा छोड़ दे। काहे छोड़ दे? भैया, माई सब कहत हैं कि ज्यादा होए तो उनका साथे लियाए जा, हियाँ रहत रहत उबियाई गए हैं, उन्हों को मनान हुई जाए। सही? के कहत रहो? ए, भैया कहत रहन, माई कहत रहन। भैया नहीं, सही भैया कहत रहे। के के कसम खवाबू? अच्छा चला ठीक है, विश्वास है। सब ये कहत हैं, भैया, माई, प्रताप, कि तू खुश रहा बस। हुआँ चल के बम्बई में फ्लैट ले ला। तब ठीक है, हम खुश है फिर। हाँ, तो तोहका क्यों नाराज ना करा चाहत रहन? आज तक भैया या भौजी की तरफ से, माई की तरफ से, प्रताप की तरफ से कोनो कमी भय तोहका? नहीं, कोनो दिक्कत ना है। ये चीज ये समझावत रहे, लेकिन तू इनके बाती में आके रार पान देखो फालतू। दीदी, देखो, आखिर में बात हमरे ही आया है। हाँ, बात तोहरा यार, मुला तोका इस तरह समझावे के चाहिए, जैसे समझावत है, तू तो हमारे घर में मारते लीप देते हैं। अरे, कुछ दिमाग लगावा करा कि घर में कोनो विवाद न हो, कामो हो जाए, मतलब कीड़ो मर जाए और लाठियो बच जाए। तो कहाँ का भा बताओ, न लड़ाई भा, न झगड़ा भा, पूरा पूरा देखा था, जौन गेम खेले जीजा, सब तैयार हुई है। अरे यार, ये चीज ये जब वहाँ दिन बैठा रहत गए दुअरवा, तबे कहे होते कि जीजा हियाँ के भुई ना है, हुआँ फ्लैट ले लिया। तब ना मनते जीजा, तब ना सब मनते नहीं यार, सब मनते हैं। हाँ। हम अपने भाई के ना जानी। अगर जीजा नाराज होती। अरे यार, बैपरत यहाँ एना जानत यहाँ के कैसे बाटे? ई तो कहा हमरे घर के मनई अच्छा रहेन, नहीं एमे मूड फोड़ौल हो जात है। जानता है? हम तो हुआँ बैठा ही, जौन चीज होता है, कम बेसी लागत है, सब, यही सब तो करता, हाँ। लेकिन जीजा, माना है ना माना, लास्ट ताए हमरे बात चली। हाँ भैया, तो माने सब। तोहरे बात चली, तोहिन जीते बस। हाँ। तैयार होइया, चला निकल चला जाए। चला बम्बई चलबो? हाँ, चलत है, ये काहे के ना चला? हाँ, तो चला फिर, भियान के टिकट है, तैयारी कर लिया, जौन कुछ बान्हे छाने के होए, अपन धैले सब। चला, ठीक है। चला, तैयारी कर ले। हाँ, चलते। तू जा, तैयारी करवा ले भैया, जा। हाँ, जा, हाँ, जा। भले हम आई? हाँ, भले। भैया कुछ बताए नहीं? हाँ, माई बताए नहीं। अच्छा। चली गठरी उठरी बांध ले। हाँ, जा, चना ओना सब बांध लिहू, जौन जौन मन कहे, सब ले जाऊ। ठीक है, हाँ, माई। खूब खुशी से रहू। हाँ, माई, खुशी से रहू। हाँ, जा। तैयार होत हाँ। हो जा तैयार, जाए। यही के मारे हमहू का तो जाए के रहा, हम कहे चला जाए तबे जाए। हाँ। कथो? बहुत बोलती है, पता ना का वो। का दा चला जा, हमका लागत देखिस ना का। हमका देखे बिना ना यार, उ हमका लागत गरम नहीं है, अब डॉक्टर बुला दे हा। अब हे। हाँ। तोर चाचा निकलता है, तैयार भइन कि ना? यार, पानी उकर दी बस तुरंत। जा, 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 जल्दी, जल्दी उकर के आवा। जा, जा। तैयार हो गया? साइकिल के निकाल लेगा, लाग गया जरूर। चुप रहा, रोज में चाहिए ना। यहाँ रहा, सुखी से रहा, रोज में चाहिए भैया, खूब खुशी हंसी से जा। हाँ। रोज, मैं बेटा है, रोज खूब दुलार प्यार से जा। चल, है, यही काम है। खुशी रहा, सुखी रहा। ये नमस्ते। अरे भैया, खुश रहा, खुश रहा। माई राम राम। ई का लाद लिहे है गठैया? जीजा, ई है चाउर। जितने हियाँ से गए उतने हुआँ ठीक रहे। हुआँ 70-80 रुपये किलो है। हियाँ गए कम से कम महीनन चले ही। अरे चाउर आए। बस इतना दिही हो? इतना लाइन जा भी कहे जगवा लाइन वो बड़को बोरवा चला लाद दी। नाही, बस इतने बहुत है। अरे यार, एक बोरिया त कम से कम भरे होते। नाही जीजा, इतने बहुत है। अरे, और चनवा उनवा? सब बांधे, वो हमारा रखे सूटकेसिया में। अरे, हम कहा तही, हम कितना, इतना, उतना, वही कपड़ा बा, कितना ऊपरे हाथ तो सब का करिए, जो लगी हो इतना एक ही बोरिया में सब कुछ बांध उठत, का करे के रहा? अरे, कहाँ घाट हुआ जाए? या मामा आ रहे ऊपर लाद देना, का दिक्कत? क्या बात है तो? हाँ, एकदम कूलिंग बन के जाएंगे मामा के लाद देंगे सब। ठीक है। उनका जो बहुत हाथ में जानता है। कोनो दिक्कत ना है। चला, ये प्लेटफार्म से वो प्लेटफार्म करे में वैसे नुकर जात है। अच्छा, चलते हैं। चला, ठीक है। और जौन बताए यही तो ओका ध्यान रख्या। ठीक है, ठीक। चलो। फोन उनका ही देहा पहुँचे पाए। हाँ। जीजा, अब परेशान ना हो। अरे ठीक है, अब जात हाँ सड़किया तक छोड़ देंगे। जीजा का परेशान होत हा जौन से? अरे चला, ठीक है, अब ले चला जा, जा। हाँ भैया, जा तू वहाँ पता, तू वहाँ। हाँ, हाँ। बाबू का मतलब, हम जात ही वैसे वहीं। चला, ठीक है। ठीक। भाग गया। जा। फोन उनका ही। हाँ जीजा, फोन करबे पहुँचे के बाद तुरंते। लेकिन अब आदतिया छोड़ दे, ई पिचाली वाला। अरे छोड़ दे, समझदारी होइ जाए, का हुए रहे हमें। ठीक है जीजा। हाँ, जा। अरे जीजा। जा, जा, भले रहो, ताई फोन वोन तुहू कहे जावा की हो। हाँ भैया, करे जा। हाँ, चल। कहा ताई मामा? हाँ। तोहार पिचाल, लेकिन अब हमरे घर में न लागे। किधर पिचाल? और का, इतना लगाया, सब फेल हो गया। एक काम करा, खड़ी करा साइकिल। का भा? जीजा। हाँ। अटैची उतारा। ए, तो कैसे चलेगा गो? अरे हम बाटे ना, सब लाई चलब। एक काम करा, तू जा घरे, जा। हम तो चले जा, पर हम साथे जा। जा। चाचा हो। हाँ। मामा के चक्कर में ढेर जिन पड़े। हाँ। एक काम करा, बर्बाद कर देंगे। उतारा। अरे यार, लादा तू जो ना। जीजा, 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 रुका पहले। इनका बहुत घरे काम बा है। तू परेशान ना हुआ। कितना दूर हो गया, सड़किया पर देखा टेम्पू बुक कर लेते हैं। जा भैया घरे जा। चाचा, जा। इनके ऊपर लाद दे। जा। चलो ठीक। जा घरे, तो बहुत काम है, हम जानते ही ना। चल भाई चाची, हाँ? हाँ। फोन ऑन करे जा। जा, जा। नंबर मिला ले। हाँ, हाँ, जा, जा, जा। जी, चला। उनके चक्कर में पड़ा ना, लेकिन ज्यादा। नहीं, घरे के ध्यान रखे हैं। हाँ, हाँ। हाँ। और बुलाओ तो हुआँ चला आया। हाँ, हाँ। हाँ, चला। चला। लाद दे नहीं ऊपर, ला, का लाई जाता है। हाँ, लाद दे। सब जीजा लाद दे, कौनो दिक्कत ना है ना। ज्यादा होत बाई जी, हम ना ले चलते। जीजा गिर पड़े, जान ले। गठरी पकड़ा तू। हाँ, जीजा हो। चला, हम ले चलते हैं। आओ। जीजा। हाँ। कुछ ज्यादा बोलत रहा ना। अरे कुछ ना यार। चला, आवा, चली, बताई।